हमार पड़ोसी है। हमार पड़ोसी है। सबके पड़ोसी है। पड़ोसी है ना, हमें लगा तब सपोर्टो करत जात है ना, अगर वो फालतू होती तो ना। हमारे यहाँ पे ना है ना, लेकिन हमार पड़ोसी है। केहू पड़ोसियो ना सपोर्ट करतन, हमने तो करत है भाई। पड़ोसी के ना सपोर्ट करत है। पड़ोसी तो और ना, पड़ोसी तो और देख के लग जाता। हमने तो करता है। पड़ोसी होते पड़ोसी के यहाँ भैया और विधायक जी पटीदार पटीदार केहू ना होते, लेकिन हम सब पटीदार उनके अगले बगले कोई उनकर सपोर्ट सब तू आगे जा। और जे कहत हैं कि कोनो विकास नहीं के हैं, टिकट न पाई, उनसे बताए दे चाहिए। हम चाहत है भाई नहीं से जिन्हें करो, ला, कैमरा उतार। भीड़ है आज लाल बाटे है। सोचा, विकास बहुत किए हैं और सबका सम्मान करत हैं, नारी के सम्मान होत है विधायक जी के आवास पे। और तो अगर सारी नारी शक्ति इकट्ठा हो जाएंगी तो नहीं तो सबका आवाज बंद हो जाएगा। गलत कहा तो दिया 10 रुपये सजने। गूगल पे कर दे। लाइट तो अच्छा नहीं होता। वो लाइट ये जला दे, लाइट, लाइट ये बंद करो, वो बंद करो। हाँ, आप देखो सब पर मोबाइल। नहीं, फिर भी मतलब आवत वैसे ही। बेटा, बेटा का। वीडियो बनात रहो। अंदर आ जाओ ना। चलो, आपके गाना गाएं तो बात मोबाइल इधर ही नहीं करते हैं। थोड़ा सा मांग ले मोबाइल। ऐसे पता नहीं चलते बाटे, इतना गर्मी लगे। चलो तो बोले कि नहीं ना हो तो उधर इधर। कहाँ ना? दाब दे नीचे। हमसे बड़ी दाब नीचे, हमसे ये लागे। वंदना दीदी, चार्जिंग मिला कि नहीं? कोने बड़ी चार्जिंग है रहा है, तो काला ए दीदी, उनका सब चिन्हत आहे तो रख के बोल नहीं सबके मोबाइल में। सब मोबाइल में बोला। हाँ। फोन करी, फोन से। हेलो। रुक जा। एकदम अगवा जिन सटी रहे, तनी पीछे मोबाइल लेके। कागज नहीं गिरा, मोबाइल ले, पहले साइलेंट कर दे, म्यूजिक में आवे। बोला जोर से। हेलो गाइस, नमस्ते, प्रणाम, जय श्री कृष्णा, राधे राधे। कैमरा चालू कर लीजिए, सबके मोबाइल में बोल रही हूँ। हाँ, तू बोला दीदी। हाँ, मैं बोलत है। सब जने सबके चैनल सपोर्ट करें। फिर से, एक बार फिर से। हाँ, एक। आप सभी से रिक्वेस्ट है कि हमारी जितनी भी बहनें आई हैं यहाँ स्टूडियो पे हमारी वंदना दीदी के पास, तो आप लोग से रिक्वेस्ट है हाथ जोड़ के, मैं आरुषि राज कॉमेडी चैनल से हूँ, तो आप सभी से रिक्वेस्ट है कि हमारी सभी बहनों को सपोर्ट करो, ताकि हमारी सभी बहनें हम लोग के साथ साथ खूब आगे बढ़ें और अपना प्यार दुलार आशीर्वाद बनाए रखिए सभी के चैनल पे। बाय बाय, जय श्री कृष्ण। जय श्री कृष्ण। दीदी, तो हम बोल बहुत बहुत धन्यवाद। हाँ, बोल। फ्रेंड, यहाँ जितनी सारी महिलाएं हैं। आए तो उनके कने बागेश्वर धाम वाले कने बोला, हमारे सभी पागलों, जितने हमारी बहन सारी पागलों बैठी हैं। हमारे सभी पागलों, अंधभक्तों को सपोर्ट करें। अंधभक्त, देखिए, ये सब अंधभक्त है। जे जेकरे बारे में अगर सपोर्ट करो, का अंधभक्त कहा जाते हैं। ये हमारी जनता है फ्रेंड, ये तो मतलब कॉमेडी रहा, मजाक रहा, कॉमेडी है हल्का सा। लेकिन अब सीरियस बोलत है, आप सब, सब बहन के सपोर्ट करें, सबकर चैनल है, जितना बड़की, छोटकी, पतरकी, गोरकी, मझिलकी, सब मतलब हिसाब से बा, सबके चैनल सपोर्ट करें। गोरकऊ के, संवरकऊ के, पतरकऊ के, मोटकऊ के, छोटकऊ के, लमका के, लमकऊ के, हाँ? लमकऊ के। कहाँ का? लमका तोरे बगलिए बैठी है। लमका, छोटका, मोटका, गोरका, पतरका, संवरका, करिया, गोरका, सबका सपोर्ट करें। और देखा दे कैमरा में, एक सबका सपोर्ट करें, जितना चेहरा देखत है सबके चेहरा। हमारा चेहरा ना आवे, हम काहे बहुत पीछे हैं। तो जो पीछे है। जेकर चेहरा के पीछे है, उनका दिखाई दे। आप सब सबकर सपोर्ट करें, जितना जितना हमारे स्टूडियो में सब लोग आई हैं, सबके चैनल को सपोर्ट करिए, ढेर सारा प्यार आशीर्वाद दीजिए। जब सपोर्ट केरा बा तबे ना हमें वोट देइहैं सब। हाँ, ये बात है। तबे देइहैं। आप सब सपोर्ट करा, अगर हमें कुछ लायक बनवे कोई तो। सबका साथ, मेरा विकास। सबका साथ, सबका विकास। नहीं, सबका साथ, मेरा विकास। तेरा चेंज। सबका साथ होना चाहिए और मेरा विकास होना चाहिए। दीदी जैसे ही बोले, "सबका साथ, मेरा विकास", विकास तरफ, हमरे तरफ कैमरा। आप मोबाइल लिया दीदी? हाँ, हाँ। आप सब दीदी बैठिए।